ए भैया, भैया रे। बाबा, पा लागी। खुश रहो बच्चा, भगवान जुग जुग जियावे। बहुत नीक करत हो बच्चा, पढ़त हो। ई बताओ, कोई घरे है? हाँ, है। क्या है? चाचा है। चाचा है? जाओ चाचा से अपना बताओ, कह दो बाबा आया है। जाओ बच्चा हमार, हाँ जाओ। चाचा, चाचा, ओ चाचा, जो बाबा आए हैं। आओ भैया, आओ। पा लगी, पा लगी। खुश रहो, भगवान नीक नीक राखें, खूब जुग जुग जियो बच्चा। और बताओ, ठीक ठाक हो? आए ना पेशी करे, हाँ, करनैलगंज। अच्छा। हम महीना मा चार पेशी करी थे। हाँ, दुई करी थे तरफगंज और दुई पेशी करी थे करनैलगंज। ई हाल है हमार। खइया से लाग है घरे, खइया से लाग है, अब जीव नाई लागत है घरे, जीव नाई लागत है। छोट जने बिगाड़ किहा है पूरी तरह, घर चौपट किहे डारत है। काल ही दारू पी के आया है, मेहरारू लड़कन सबका मारिन ही। ई बहुत गलत किहिन, अगर यही मेर के किहिन तो बहुत गलत किहिन। का बताई तुहसे, बहुत तांडव किहा। बताओ हाल। बुढ़ौती अकारथ है अब, या का जान लियो। जब हमका जिए के रहा होई 10-12 साल और, तो वह अब 4 ही 6 साल में निपट जा बच्चा। तनिको नहीं जान पाए, अगर हम जाने होई तो आई जरूर, ये मेर नाई है कि ना आई? ई हाल है भैया कि बुआ तोरे बोले तो वह घुरुक लीन जाती, हम कुछ बोली थे तो घुरुक लीन जाई थे। तीन जने हैं, दुई जने भैया तो आपन आपन मेहरारू लेके, एक जने दिल्ली रहा था, एक जने लुधियाना रहा था। वह मजा में है, वह ठीक है। अब ये छोट जने घर चौपट किहे दिया था। हाँ, नाश कर दी। हे फूफा, हम कुछ लाई पानी वानी पिए का आपका? पानी पत्ता अभी कुछ न पीबे नहीं। पानी पत्ता पी लियो तब सब मामला बतायो। पानी पत्ता बाद में पीबे, पहले हमार दुख सुनो, पहले हमार जौन तकलीफ है वहका जानो तू। हम यह घामे मा चल के आएन है, वह हुआँ सवारी से उतरेन है हम चौराहा पर, और हुआँ से हियाँ तक हम पैदल आएन है, कौनो सवारी नाहीं मिले। हाँ, कि सवारी कई के और चला आई बैठ के उपहार, पैदल आएन है। देखो सिर पसीना है, पानी अब्बे हम पी लेबे, तई जुड़ाई ले दियो, घामे से चल के आवे तो तुरंत पानी ना पिए के चाहिए। पहले हमार तकलीफ सुनो। बुआ तोहरे बैठी रही, चाउर और कुछ पछुआरे बाजी रही, उनके मेहरारू निकरी और कहिन कि अम्मा हो, 200 रुपया दे दियो। हाँ। बुआ तोहरे कहिन कि हमरे लगे एक्को रुपया नाई है। मालिक से जाओ, कहो जाए, हमरे लगे आई, हम चौपारी में पहुड़ा रहेन, हमसे कहिन, "बप्पा, तू कहूँ से पैसा दे दियो।" हमहूँ कहा कि जौने समय कही है, पैसवा तो है, लेकिन इधर उधर फंसा है। और व्यवस्था अब्बे बनाई थे, कुछ घंटा खान रुकाओ, इंतजाम कर दिया। अरे दादा हो, वह पहुँची और लाल बिहारी से कह दीन, कहिन अम्मा से मांगा नाई दीन, बप्पा से मांगा नाई दीन, बा लाल बिहारी का कहिन, नाथ दीन। पहले से वह आपन फिट रहे, मौका पाई गए वह रे दादा। पहले तो हमका दुई परानी खूब बोले, वकरे बाद मा मेहरारू को मारे। हाँ, कहे तू काहे गयू रहा मांगे, जब तोहरे मांगे अब दियत नाई है। ई अनीत किहा है, ई अनीत किहा है, बताओ। हम लाख बार कहा, बुओ को समझावा, आपो से जात रहन जब, अब तो खैर व्यस्तता के वजह से आइन जाए नहीं पाइथे, पहले आवा जावा करत रहन। तो हम जब जब गएन होई, एक्के बात कहा होई कि हे बुआ, हे फूफा, इनका बढ़ाऊ ना। अतरा करो कौनो मेर भैया, चल के समझाई दियो। परेशान ना हो फूफा, वो वहाँ का कह लेई, हमरे समझाए में मान जइहें। तू चलो बस। अरे फूफा, हमरे समझाए मनिहें वह, जब तोरे नाई समझाए मानिन। सही कहा था, सही कहा था बच्चा। चौपट कह दीन, अब बचा का है? तै भर जुड़ हुए हमरे साथे चलो बच्चा हमार। हाँ, जौन तोहरा मोटरसाइकिल में तेल लागी, वहका लगा दिया। हाँ, चलो कम से कम समझाई दियो। फूफा हो, हम यही लागे ना चल पइबे। अरे नाई, तोहार बाप रही गे। हाँ, नाई, तनी भर कौनो तकलीफ होत रही, जैसे कहत रहे बहनोई, चलो उठाई लिया लाठी और चल दियत रहे। लेकिन बच्चा, अब तू सभे बड़वार आदमी हो। काल चलबे, आज रुको, काल चलबे, हम देखबे मामला। पहले ले आई पानी पत्ता पी लियो, हाँ, ओकर बाद मुँह हाथ धोई लो बढ़िया से, दुई कौर भोजन कई लियो और मन शांत करो, सोचो ना ज्यादा। जाओ तू पानी पत्ता ले आओ, हम पी लेबे, लेकिन रुकबे ना, रुकबे ना, जाओ ले आओ बच्चा। अम्मा, ओ अम्मा, अम्मा, का करती हो? जानती हो का बा? का बा? बौकाली दादा के उनके भतीज है नहीं, उनके बियाह तय होए वाला है। यह तू पता लगौते हो कि गाँव केके बियाह तय होत है, गाँव केकरे मूड़न परा है, गाँव केकरे छट्ठी परी है, केकरे यहाँ बरही परी, यह पता लगाओ मरी कटऊ। हाँ, ना तोहार बाप कुछ तिनका टारत है, ना तू। इनके इरखा धइली। जैसे गाँव कहूँ बियाह तय होता तो तोरे का इरखा धइली होते, हाँ? मनो कोई के बियाह हुए, मनो कोई के गवन हुए, मनो तय हुए, मनो कोई के ना तय हुए, हमसे का मतलब? हमरे यहाँ तो कोई अउते नहीं है, गाँव भर चाहते नहीं है कि हमरे घरे बरदेखुआ आवे, हमरे घरे कोई के बियाह तय हुए। बहुत ज्यादा बियाह बियाह ना लगा रहा करो, हाँ? जब हो कोई तब होई। हमसे नीक नीक बात करो, जिनके नहीं मारे लगबे। हाँ, मारे मुँह तोहार अब्बे पाथी देबे, बहुत बरबर बरबर न करो। ये मरी कटऊ हमका बतावे लायक भी है, तू हमका बतावत हो मरी कटऊ? बढ़िया रहे, हम हुआँ बढ़िया परसब खोवाई बा, जौन बढ़िया खाना पानी बनी, बढ़िया हम खाई पाई। उनके बियाह तय होत है, तुका गंजाए दे हैं, जाए उनके द्वारे पर वाहे करियो, और का करियो? मनई जे अइहे तेकर द्वारे पानी पत्ता पूछो, पानी पत्ता पियाओ, उनके द्वारे वाली करियो, मजूरी करियो खाली, और तू कुछ नहीं कह सकत हो। ओ मरी कटऊ, ना तो तू पढ़े में ध्यान लगाऊ, ना तो तू कुछ करे में ध्यान लगाऊ, तोहार मुखारी हुए मरी काटा। ई नाई बा कि चले जाओ तई खेत साफ कर डारो, कौन किनारा सही कैले, वहाँ धान बैठे खे, बेरन बोई जाई, ई सब नाई, न तोरे बाप के देखाते कुछ, न तू का देखाते, मरी कटऊ, यह करबे करी हो। एक बात जान लियो अम्मा, हमार बियाह होई, हाँ, पक्का बात जान लियो, हमार बियाह तो होबे करी एक दिन, देख लियो। हाँ। गाँव में सबके मेहरुन के पतोहिए आई हैं, अगुआया हैं, और तोहरो मेहरू आई जाई, बियाह कइ देबो, वहाँ हमका अगुआई दे। एक बात जान ले, मेहरू गोड़ न दबोटे तो हम दबोट दिन करबे तोहर, और का? गोड़ न दबोटे ऊ तो हम दबोट दिन करबे। ओ हमार भैया, सभे यह कहत है बियाहे के पहिले कि ओ अम्मा, हम खूब सेवा कराई, वो ना करिहें तो हम करब, बाद में कोई बात नहीं पूछत है। हमार मुँह न खुलवाऊ झिनकन। हमार दुल्हन अगर तुका कुछ कह दे तो एक बात जान ले, ओका घरे छोड़ जाए बुकरे, हाँ? रहे दो, रहे दो, हमसे ना ज्यादा बनो। ओ भैया हमार, सभे अगुआया है गाँव में, हम देखी थे बस। गाँव का मामला ना बतावा करो, गाँव में बहुत जनी है मारी जात ही, हाँ। और ऊपर से आए के झूठे झूठ कहा थी, कहते हमार पतोहिया हमको बहुत मुहाती, हमार पतोहिया हमको दिन भर खूब हमार गोड़ मूड़ करती, जानते कौन मैं करती? गमा गम, गमा गम। ओ मरी कटऊ, यही में न बोलो, अब भाई कोई सुनी लेई तो नाहके में यहाँ झगड़ा होए लगी। आस पड़ोस में वह हाल है जौन तू कहा तो मरी कटऊ, का मतलब तू का? मन हो कोई गाड़ी जाए, मन हो कोई तोपी जाए, मन हो कोई मारी जाए, तुझे का मतलब? ए मवा, बर्फ आवा भी कायम कही दे, हमका बर्फ खवाई दियो। ए मरी कटऊ, तोरे काने में बर्फ के आवाज परी गए, आई गए भूं भूं बजावन का तयू पकड़े। कौनो काम नहीं रहत है दादा, जैसे बर्फ वाले गाँव में आवत है, लड़के गोहूँ चाउर लेके निकरे लागत है, हैया पकड़े, और वहीं दोपहरिया में ही है। आय दादा हो, कह दे एक बर्फ खवाई दियो हमका। हमरे लगे पैसा नहीं है, जाओ अपने बाप का हेरो, उनसे मांगो, बर्फ खाओ। पतरा के गोहूँ दे दियो, जाई बर्फ खाए। हाय दादा हो मरी कटऊ, तू का दयू पकड़े, तू गोहूँ चाउर लेके बर्फ खाबा? अच्छा, 2 रुपया दे दियो, हाँ, तू 2 रुपया दे दियो, 1 रुपया आपको उधर है हम। हाँ, 3 रुपया वाला बढ़िया बर्फ खाई ली। हम कही थे हमरे लगे 1 रुपया नहीं है, 1 रुपया कहाँ पायो? तो हमार कतरा नीक माल दे दियो। पर भैया माचिस मंगाए ना, हमारी कटऊ माचिसियो लाग नहीं दियो, रुपया धरे आओ तू। ना उठियाओ, ना दियाओ। हाय दादा, वो कुछ कहो नहीं। अब खटिया तू उतारा बब्बे। हाय दादा, हाय दादा, तू खटिया में बाजा हो। ओ तू का दयू पकड़े, तू खटिया में बाजा, बहाई थरिया मारे गोड़ कट जाई अब्बे तो है। हम कुछ अगर मांग लेते थे तो तू नहीं करे लगा थी वहाँ। और जो कहूँ बप्पा कुछ अटक जाता है तो डर के मारे उनका सब कुछ दे देती वहाँ। तू कहे दयू पकड़े पहुड़ी हो क्या पहाड़? भुइयां में लोटो मरी कटऊ, कौनो मेरे ठो खटिया है, वह तू डारो। अब बिछौना उठाए के अब जमीन में बाय देबा। कि तो तंग ना करो, कोई जातरा का गोहूं दे दो, चाहे चाउर दे दो, बर्फ खाब जरूर है। लेथारो बिछौना, तू का लेथार लेथार मारब। आज लेथार ले, तोहर बापो तो नहीं है जौन हमका बोली है। तू का बहुत मारब, हाँ, कई दिन से भरी बैठी हन। आज तू का बताई। अब भाई चला जाई बर्फवा वाला, तो हम कहा बर्फ खाब, देखो नहीं मानती। तो जाओ, जाओ। का दयू पकड़न तू। जाओ, उनसे बात रख दो, जाओ। जाओ, घुराओ ना हमका, घुराओ ना, इबे ना, जाओ, जाओ।